अच्छा ठीक है दमाद बाबू, नाहीं मनबो तो सबरारी ठा लइ जाओ। अरे हमार सासू अम्मा, हमें माफ कइ दियो, हमें घर से ना बइलाओ, हम कहाँ मुँह देखावे लायक रहि जाबे। यस बेटवा पतोह रहे कवन फायदा है, जब कुल काम हम ही करे के परत है। चली गई नैहरे, अबहिन तक लौट के अइबे नाहीं करेन। बताए त काम करत करत हमार हथवा गोड़वा एकदम टूटा जात है। पता नाहीं का नैहरवा में धरा रहत है, दौड़ दौड़ उहे नैहर, उहे नैहर जात हिन। ऐसे नाहीं ठिकात है बहिनी, जब कुल काम हम ही करे के परी, त यस पतोह रहे कवन फायदा है। आज बेटवा के भेज दी थे, जाए लियाए लावे। ए अम्मा, लाओ खाना दो खाई, जाई थे कामे। देखा था अबहिन ये चाउर बिचारित है, अबहिन खाना कहाँ बना है? बे अम्मा, तोहरे खाना के चक्कर में हमार रोजे लेट होइ जावा करत है। तब काहे नहीं जात हो पतोहिए के लिया लौते हो? दोनों जनी रहा जाते, जनी खाना बनौते, हम बाहरे काम धंधा कइ लियावा करी थे, जल्दी से तुम्हें खाना मिल जात, खाई ड्यूटी अपने चला जाते हो। हाँ अम्मा, ई बात तो सही कहियो। तब रहा देव, आज कामे नाहीं जाइत हन, जाइत हन तोहरे पतोहिए के लियाए लाएब, तोहरो आराम होइ जाई। ये झिनकू क अम्मा, पतोहिए गए ढेर दिन होइ गए नैहरे, जाके लियाए लावत झिनकुआ तो नाहीं ठीक रहत? हाँ झिनकू के बप्पा, हमहू वह सोचत रहेन, वह दोनों जने हमरे बतुआत रहेन, कहत रहेन जा बाबू लिया ला पतोहिया कहिए, दू जने रहा जाई तो जने घर के काम कइ लिया करिहे, जने बाहरी काम कइ लिया करिहे। जा बेटा, या झिनकू, जा लिया ला पतोहिया कहिए, देखा तो तोहरे अम्मा कहिए अकेले कुल काम करे के परत है। अच्छा ठीक है बप्पा, जाइत है लिया लाइत हन। ऊ कहे रहेन प्रधान जी के जाके तनी कह देते हो, आपन करवा दे देते हैं, वहीं बैठाए लाइत है। अच्छा ठीक है, हम जाइत है कह दीत है ना, अब तू सबरी का आओ प्रधान जी के घरा, वहीं चला जाओ लिया लायो। जा झिनकू बप्पा जाओ, जा प्रधान जी से कह दियो, हम बेटवा के सबराय भेज दीत है ना। ये बहिनी, ये अचानक दमाद बाबू कैसे आइ गए? पाए लागी सासू अम्मा। खुश रहो दमाद बाबू, बैठो ही मचियावा पे। और कहा दमाद बाबू हाल चाल, तोहार अम्मा बप्पा कैसन है? सब ठीक ठाक है सासू अम्मा, अपने बतावा जाए, घर के का हाल चाल है? हमरो सबका ठीक ठाक है, एको फोनवो नाई किहो, अचानक कैसे आके पहुँच गए हो? हाँ अम्मा, ई बात तो सही है, फोन नाई किहेन। ऊ का है ना कि अम्मा के हमरे खाना पीना बनावे कहिया तमाम काम रहत है घरा, जनते ही हो, तो बहुत परेशानी होत रहा, तो कह रहे सलवनी के भेज देते हो, लिहे जाइत। सुनैना, या सुनैना, तनी पानी ले आओ बहिनी, तोहार जीजा आया है। जीजा नमस्ते। खुश रहो। और सुनैना, का हाल चाल है? हमार हाल चाल ठीक है जीजा, अपने बताओ। हलो पानी पियो। कहाँ गइन तोहार दीदी? वह नाय देखात हिन। दीदी घर में सूती हिन जीजा, जनते हो रात भर मोबाइल चलावत हिन और दिन भर सूतत हिन। रात भर मोबाइल चलावत ही? ये भैया केहू से बतुआत उतुआत तो नाई ही? ई तो बहुत खराब आदत हुए, एक आध घंटा मोबाइल चलाए लिए, अब रात बना है सूते खातिर तो रात भर मोबाइल चलइहैं और दिन भर सुतिहैं, ऐसे तो नाई चले पाई हमरे घरे। अरे नाही दमाद बाबू, उतना ज्यादा नाही चलावेली, ई झूठे कहा थी। ये सासू अम्मा, अब लेट ना करो, लाओ सपराय दियो, प्रधान जी के गाड़ी मांग के लइके आए हन, उन्हों इंतजार करत होइहैं हमार, चली समकेरे पहुँच जाई। कैसे तुरंत सपरा दी दमाद बाबू? जनता है बिटिया के पठौनी में बड़ी खर्चा लागत है। अबहिन कपड़ा लत्ता कुछ लेबे नहीं करे हन। अचानक आके पहुँच गयो, कहा तो सपराय दियो। अरे नाही सासू अम्मा, ज्यादा खर्चा करे कोनो जरूरी नाही है। आजकल मेहरारू का जनते हो तमाम कपड़ा रखा रहत है, वही में से कोनो पहिरा के भेज दियो, हमें कोनो नाही है। नाही जीजा, ऐसा कैसे हमार दीदी चली जइहैं? नया नया साड़ी ओन्हे खातिर चाही, आज रात भर रुको, बिहान चला जायो। नाही, रात तो नाही रुक पाइबे, आपन गाड़ी होत तो रुक जाइत, जानते हो प्रधान जी का मांग के लइके आए हन। अच्छा ठीक है दमाद बाबू, नाही मनबो तो सबरारी थे लई जाओ। गोड़ धरी थे सासू अम्मा। जियो, नीके रहा दुलहिन। बहुत नीक कही दुलहिन, आई गयू। हमार बहुत दिक्कत होत रहा अकेले, घर के काम करी कि बाहरे काम करी। आओ चलो घर में तो वहीं बतुआवा जी बढ़िया सही है। ये अम्मा, ले जा न पानी वानी पियाओ, हम जाई प्रधान जी का करवा दई आई दवाई। जा बाबू, जाओ दई आओ। दूसरे दिन। दुलहिन, या दुलहिन, तनी पानी ले आओ, तू पी लीत। हले अम्मा, पानी पी लियो। ई का हो दुलहिन, ससुरारी में कुल नाई पहिरे के चाही, साड़ी पहिरे के चाही, साड़ी। बे बूढ़ा, तुहे का मालूम है, आजकल सब चलत है, जवन मन कहे तवन पहिरो। देखो दुलहिन, केकर फोन आया तोहरे मोबाइलिया पे? हेलो, का करे तू फोन लगा दिया हो? अब हम लगाई थे। ये बहिनी, केकर फोन रहा? यहाँ से चली गई। नैहरे फोन होत तो यहीं हाल चाल पूछ लिया थे। चली देखी तो केसे बतुआत ही। हे अम्मा, सलोनी नाय देखाती, कहाँ ही? काव कही झिनकू बेटवा, यही लाई हम एक गिलास पानी दीसी, और कहेन केकर फोन आइ गया है, यहाँ उठाए नाय बतुआन ही, चली गई बगलिया में बतुआए। अच्छा, चली देखी तो केकर फोन हुए। का करी, हमार आवे के मना नाई रहा, बाकी हमार अम्मा भेज दीन जबरदस्ती, तब चली आएन। बताई तो जहिया से तू चली गई हो, हमार तनिको मन नहीं लागत है, खाना पीना कुछ नहीं हमसे खाए जात है। हमरा तो उहे हाल है, एक टाइम खाना हमहू खाई थन, बाकी अब का करी, बहुत मजबूरी में हन। रुको, रुको, तोहरे माई के प्रणाम करी। के रहा हो, केसे बतुआत रही हो? ओ, हमार सहेली रहन, फोन किए रहन, उन्हीं से बतुआत रहन। अच्छा, तोहार सहेली रहन, तो हमरे समनवा काहे नहीं बतुआनी हो, काहे आड़े चली आई हो? तब का हो, जब तोहार सहेली फोन किए रहिन, तो हमार अम्मा कहूँ नाय बतुआ दिया तुहें? तुहन के कैसे विश्वास दिलाई, जब कही तो हमार सहेली रहिन, फोन किए रहिन। ज्यादा बहस ना करो हमसे। मने पागल समझे हमन कहिए, तोहार सहेली रहिन? अरे हम घरा गए रहन तोहरे, तोहार बहिनिया कहत रही कि रात रात भर मोबाइल चलावत ही, तब हमें कुछ शंका होई गा रहा। चली थन तोहरे महतारी लगे फोन कइ दिया बे, और कह दे अपने बिटिया के लइके जाओ, हम नाहीं रख पाइबे। छोड़ दियो, रहा दे, हमरे अम्मा लगे फोन ना करो, हम बताई तो के रहा। बता, बता के रहा? ओ, बताई ना अम्मा, एक ठो हमार बॉयफ्रेंड रहा, तो उहे कब्बो कब्बो फोन करेला, बतुआइला अबहिन तक। कहो, जब तोहरे पास बॉयफ्रेंड रहा, तो का करे हमरे बेटवा शादी कइ लिहो? एक जिंदगी बर्बाद कइ लिहो। अब एक काम करो, अपन झोरा झंटी उठाओ, जाओ अपने नैहरे, हमरे नाहीं रख पाए तुहें। तब तो ई भाग भाग जात रही नैहरवा, हम समझ नाहीं पावत रहेन, अबहिन के समझ पाएन, ई जात रही वही मिले के नाते सही है। हाँ तब का अम्मा, अरे एकर बहिनिया कहत रही कि रतिया भर मोबाइल चलावत ही, दिना भर सूतत ही। लइ जा झिनकुआ, लइ जा, लइ जा के नैहरे छोड़ के आओ, अपन वहीं रही, चाहे बतुआई, चाहे बियाह करी, चाहे जौन करी। अरे हमार सासू अम्मा, हमें माफ कइ दियो, हमें घर से ना बइलाओ, हम कहाँ मुँह देखावे लायक रह जाबे। हमार पहिला गलती समझ के माफ कइ दियो, अब आइंदा अइसन गलती नाहीं करबे कब्बो। नाहीं, नाहीं, तुहें हमरे घर में नाहीं रहे के तो नाहीं रहे के, जा अपने दादा माई किहाँ, वहीं रहेव। हमें माफ कइ दियो हमार सासू अम्मा। रहे दो झिनकू बेटवा, इतना रोवत गावत ही, माफ कइ दियो। आइंदा गलती किहिन ना, तो इन्हें लात मार के भगायो। देखो दुलहिन, नैहर में जौन किहू तौन किहू, अभी तोहार घर हुए, तोहार ससुरार हुए, तोहार परिवार हुए, यही कुल नाहीं चल पाई। ई कुल करबू तो जिंदगी बर्बाद होइ जाई। हमें माफ कइ दिया जाए अम्मा, अब आइंदा अइसन गलती कब्बो नहीं करबे। अच्छा हे बहिनी बाबू लोग, ई वीडियो सिर्फ आप लोगन के मनोरंजन खातिर रहा। वीडियो कैसन लागे कमेंट कइके जरूर बतावा जाई। हाँ बहिनी बाबू लोग, वीडियो पसंद आवे तो लाइक कइ दिया जाई और अपने यार दोस्त में फेसबुक व्हाट्सएप पे खूब ज्यादा ज्यादा शेयर कइ दिया जाई। पूरा वीडियो देखे खातिर आप सबके बहुत बहुत धन्यवाद।